सावन का महीना, पवन करे शोर। जियरा झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर, जियरा झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर। सावन का महीना, पवन करे शोर, जियरा झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर। केकर फोन आइगा, हम्मे लागत है अम्मा हमार होए। हेलो, हाँ अम्मा नमस्ते, हम जनते रहन कि तोहरे ही फोन होए। हाँ बच्ची, खुश रहा, खुश रहा। अरे मने जनबू नाई, इतना साल होइ गए शादी के तोहरे, सुबहिया हमारे पहिला फोन हमार तोहरे ही ओर जात है, तो समझबू नाई। और बच्ची जेरंग का कहा हाल चाल? अरे अम्मा कुल ठीक बा, तुमसे का बताई, तू जनबे करत ही। खाना वाना खायू बच्ची? नाही अम्मा, नसीबिये नाई बाटई। हाँ, दुई रोटी नाई नसीब होत खाए का। जब बूढ़ा अइहैं खेते में से, तब्बे खाए के मिली। हमरे इहाँ कान कौन रिवाज बाटे अम्मा कि जब तक सास लोग ना खाई हैं, पतोहे ना खाएं। अब वह खेते में से 2 बजे, 3 बजे कान कब अइहैं, तब हम 2-3 बजे खाना पाइबे अम्मा, जानत हो कि नाई? एकदम भगवान जाने जीव आजिज होई गए अम्मा। मना कहत है उठाई बैग और चली आई नैहरे। अरे तो चली आओ बच्ची ना, हम तो कहते हैं चली आओ, हम यहाँ तुम्हें खाई पियाई के एकदम मोटवाई दिया, जस चाही तस। अरे अम्मा, महतारी के जीव महतारी के जीव होत है। हमार सास तो तनको समझबे नाई करती कि हमरे पतोहिया का भूख लाग होई। हाँ, अब बताओ अम्मा, अबहिन तक हम कुछ खाए नाई है। हाँ। यस करो बच्ची, तू बिहाने चली आओ, बिहाने चली आओ, हम तुम्हें यहाँ घिउ रोटी में लगाए के देबई और तू मोटाई जाबू, जानो। चला ठीक है अम्मा, और आवत ही बिहान। कौनो आपन तिगड़म लगाई थई, अपने सास से कही थई कि हमें नैहरे जाए दियो, और अगर दे दी इजाजत तो आइब। ठीक बा बच्चा, जस होई तस बतायो। चलो ठीक है अम्मा, रखी थई अम्मा, नमस्ते। खुश रहा बच्ची, आयु जरूर है बिहान, हाँ, तुम्हें खाए पी के मोटवाई दियब। बताओ ले कौन तिगड़म लगाई अम्मा हमार बलावत ही नैहरे, कुल बिटिये देखी थई आई ही नैहरे में ससुरारी सही, हाँ, कौन तिगड़म लगाई कि जाए दिए अम्मा नैहरे। का भई मोटकी पतोहिया, काहे ते मुँहा लटकाए के बैठी है, का होई गई? हे अम्मा, काव कही, सभई अपने नैहरे जात है, आ हम नाई जाए पाइत है। अगर कहती अम्मा तो हमहू 2 दिन खातिन चली जाइत, कहतिन सावन में नैहरे चल जाए, शुभ होत है। ए, चली जाओ मोटका, हम तो कहते रहेन है। हाँ, यह हम सुखे से बतुआते रहेन है कि मोटकी के 2 दिन भेज दी नैहरे रही आवे, अपनहू जीव आजिज होई गए एकदम, और मन आन होई जाई, तनी घूम ली मोटकी। तो जाओ बैग वैग पैक कर लो, जाओ नैहरे, हाँ, जाओ 2 दिन घूम आयो, 2 दिन नहीं, एक हफ्ता अगर तहार मन लगी, एक हफ्ता रुक जायो, हाँ, मौज मस्ती कैलू, कुल सहेली जुटी हुई है, झूला उला झूल के तब इकट्ठा आयो। हमें कौनो जल्दी नाई है बच्चा, दुई कवर हम बनाए खाई लेब या ललकी दखिनही हम कहूँ चल जावे खाई लेबे। हमार कौन, हमरे तीन तीन पतोह हुई, जहाँ मन कहे वहीं खाई ले, हाँ। तो जाओ तू अपन बैग वैग पैक करो। सही अम्मा, तू बहुत अच्छी है, हम बहुत अगले जन्म में बनाए रहन कि तोहरे सास पाई गए अम्मा, बहुत भाग्यशाली रहन है, हाँ। मर्द तो सबके मोहात है, लेकिन सास के मोहात देखावे, हमार सास हमें बहुत मानत है, हाँ। अरे मोटकी पतोहिया, हमहू ये सबसे तो बड़वागी करी थई कि हमार तीन पतोहे में मोटकी सबसे बढ़िया बाटई, हाँ, गुरु गंभीर बाटई। आ मोटकी तोका बहुत मानी थई, हाँ, तोका आज तक हम कौनो रोक छोक लगाई, जौन मन कहा थे तौन ते तय करत है ना, अपने मन के मालिक ते तो है। हाँ अम्मा, ये तो है, ये बात तो बहुत ही अच्छी है, हाँ। अम्मा अगर गुस्साती हो ना, तो 9 तारीख का पंचमी हुए और 19 तारीख का रक्षाबंधन हुए, तो ना होते कुल निपटा के तब आई। अरे मोटका, ज्यादा दिन नाई होई जात है, ज्यादा दिन होई जात है, कैसे रहब तोहरे बिना हम? हैं, बिचवा में चली आयु, और नाई तो जस तहार मर्जी होई तो रक्षाबंधन कई के तब आयु, हाँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ। ये जो जीवन है, ये दुनिया कांटों का, तू फुलवारी है, मेरी माँ, मेरी माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, मेरी माँ, मेरी माँ। चलो मोटका, हमें चापलूसी ना करो, हैं, चलो जाओ, जाओ। हाँ, हम तो हइये ही अच्छी, जाओ और अपन सामान वामान पैक कर ले, ऐसा ना हो कि एको सामान छूट गई। और नैहरे में जय दिन रहू तई मेर साड़ी पहिनी, हाँ, ई ना क्यों कहे कि इनके सास ना लौटी। और ना हो तो ले हमार हरवा ते पहिन ले, और जाए वहाँ मेर मेर पहिने जौने सट तट लगाए के ते पहिने बिनचैन होई के, अरे केकर पतोह है, फूलन देवी पतोह। हाँ अम्मा, सेट पे सेट बदलब, तू परेशान ना हो। तो अम्मा जाई हम बैगवा पैक कर ली, हाँ? हाँ जा मोटकी जा, जा, हम यही है, यही अगोरत है, ते आओ, बैग वैग पैक करके ते आओ जल्दी से। ठीक है अम्मा, हम जाई थे, हाँ, बैग वैग पैक करके ले आई थे, तैयार है ये है, ऐसा चल जाई। झुनको पापा से पूछे ना तो कहीं चल जाओ। चलो ठीक है, जाओ जल्दी से बैग लेके आओ। जाई जल्दी से बैग वैग पैक कर ली, कहूँ बूढ़ा के मन बदल ना जाए। हाँ। बूढ़ा के मन बदल जाई तो जाए नाहीं मिली। तो भाई बहिन, और हम जाइत है आपन सामान पैक करे, तो हमरे वीडियो में बना रहो। हाँ, आगे वीडियो देखे के लिए हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करा करो, लाइक कमेंट भी करा करो, बतावा करो कैसन है वीडियो। तो अब हम सामान पैक करके लेके आइत है, लेकिन अंत तक बना रहो वीडियो का। हाँ, तब्बे स्टोरी जान पाइबो, हाँ, तब्बे मजा मिली, इंटरेस्ट मिली। तो भाई बहिन, हम यूं गए और यूं आए। तब अम्मा हम चलित है, बैग वैग पैक कर ले है। हाँ, जाई नहीं तो बहुत लेट हो जाई, गाड़ी मिली नहीं। हाँ, जा पतोहिया, जा, जा, जा। हाँ माँ, नमस्ते। खुश रहो बेटा, पहुँच के फोन किहू तुरंत ही। हाँ, हमार चिंता बिल्कुल ना किहू, हम एकदम ठीक ठाक है, स्वस्थ है। कौनो बात होई तो फोन करके बताई देब। हाँ। ठीक है अम्मा, ठीक है। ताकते रहते तुझे शाम सवेरे, पलकें बिछाए बैठे नैन तेरे, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन। मोटकियो हमरे, अब ऐसे गावत बजावत कब पहुँच जाई नैहरे, पता नाहीं चली है का। मैं चली मैं, मैं मम्मी के पास चली मैं, मैं चली मैं। ना कोई रोका टोकी, ना कोई बंद, ना कोई बहाना चलेगा। मैं चली मैं, अपनी मम्मी के यहाँ चली मैं, मैं चली मैं। हाँ, जाओ बच्चा, जैसे जे खुशी रहे, जैसे तेकर बीती के वैसे बिताए लेव चाहिए आजकल। हाँ। चली बाऊ, और नाहीं तो कौनो ओर से आफत आई जाई तो जाही नाहीं मिली मम्मी किहाँ। हाँ, चलो अब चलित है। गए मोटकी हमार, अब घर सून होई गए, अच्छा नाहीं लागत। हाँ, अचार थाली रहत है, कुछ कुछ बड़ा रहत है, लेकिन बहुते अच्छो लागत है। भाई बहिन, जंजाल ठीक, कंगाल नाहीं ठीक। का भाई, भौजिन का लड़िकवै नाहीं नजर आवत हइन, अब की तो आइ गए होतिन कि बुआ आहिन, बुआ आहिन। अरे हमार बच्ची बिटिया रानी आइ गई तू, आओ, आओ। अरे अम्मा, का हाल चाल बाटे? काहे अकेले, चुनुआ मुनुआ नाहीं नजर आतिन, भौजी नाहीं आई हमें रिसीव करई? हाँ, उनके नंद आवत है मने कि दूसर के मजाक है, हमें रिसीव करे नाहीं आई? हाँ, इतना दिन पर नैहरे आए ने, कहाँ है भौजाई? अरे ये बिट्टी है नाहीं, नैहरे गई भौजी तहार। हाँ, और नैहरे गई ही, तुम्हें तो बताए रहन है कि नैहरे गई ही। लेव, गए भैंस पानी में। अम्मा, तू हमें कहिया बताए हुआ कि भौजी गई नैहरे? हाँ, कहिया बताई भाई? अच्छा बिट्टी, जाओ दुई कप चाय बना के लेके आओ, एक ठू अपना पियो, एक ठू हम्मे दियो। हाँ, अब्बे बैठ के तब बताई थे विस्तार से। जाओ बिट्टी, चाय बना के ले आओ। देखो भाई बहिन, गए भैंस पानी में। हम तो जानी नैहरे जात ही तो राज के चाल चलब है, महारानी बन के बैठी रहब 2, 4, 10 दिन। यहाँ तो उतै चाय बनावे के पड़ा। हाँ बताओ, माई हमार इहो नाई सोचिस कि एक कप चाय बनाए के दे दे। ऐसे ठीक तो ससुररिये रहा। का बताई, गलती होई गई। तो भाई बहिन, वीडियो छोड़ के अभी कहीं जायो ना, अभी पूरा वीडियो हमार देखो। हाँ, कि नैहरे में हम्मे राज रानी बन के रहबै कि नौकरानी बन के रहबै, तो पूरा वीडियो देख के तब एहर वहर होयो। हाँ हो अम्मा, हम्मे अगोरत रहू का कि बिट्टी अइहैं तब चाय बनइहैं तब पियब? अरे ये बिट्टी, ऐसा न कौनो बात नहीं है, हम ही बनाए के ले आई थे ना, लेकिन बहुत दिन होई गए बिट्टी, तोरे हथवा के चाय नहीं पियन, तो चाय बना के ले आओ, ते चाय बहुत अच्छा बनावत है ना बिट्टी, जाके ले आओ चाय। लो बैग हम तो रख आई हैं बिट्टी, चाय बनाए के लेके आओ। हाँ बिट्टी, चइया के सथवा तनी दुठी पकौड़ियो भूज लाए, हैं, पकौड़ियो तनी बनाए लाए, हाँ। अरे मोरी मैया, यही खातिर हम्मे बलाई हियो, हाँ? यही खातिर कुछ नहीं बनाई, इज्जत से चाय लेके आई, चाय पी लियो बस। अरे ये बिट्टी, तू कितनी असकितही होई गई हो, तोहरे काम नाई करे का मने कहत है। हाँ, दुई कप चाय पकौड़ी सीधे से बना के लेके आओ। भाई बहिन, ई तो लागत है दाल में काला है, दाल में काला बुझात है कि पूरा दलिये काला है। कौनो राज से हम्मे तो नाई नैहरे बलाई लिही, हैं? अउते तुरंते चाय पकौड़ी के ऑर्डर दे दिही। चलो कौनो बात नाई, महतारी हूँ, ले आई थी बनाई के। भाई बहिन, यही के नाते तो बलाए न बेटी के नैहरे। हाँ, जौने पतोह हमार है नहीं, तो हम्मे खाए बनवे में बहुत दिक्कत होत। अब यस बिट्टी आई, बिट्टी बनाई खियइहैं 2, 4 दिन। हाँ, सातिर दिमाग से मने हम मोटका के महतारी होई, हमहू सही तेज होए पइहैं जिंदगी में कब्बो। हैं? मोटका सातिर तो उनके महतारी हम होई। आगे आगे दिया तो भाई बहिन देखो का हुआ था। हाँ। अरे ननद रानी, ननद रानी उठो, चाय पी लो, उठो ननद रानी। अबे सोवे दो भाभी, बहुत नींद लगा बा। अरे उठिए, लेट हो रहा है, चाय पी लीजिए, उठिए ननद रानी उठिए। अरे मोटका, ए मोटका, उठो, चाय वाय नाई बनी का, उठो। अरे भाभी सोवे दो, अभी ना बाद में चाय पिया। ऐसे नाई काम चली, बिना मुंह पे पानी फेंका ये नहीं। हाँ, ससुरे में तो 4 बजे उठ के कामे पे लग जइहैं और नैहरे अइहैं तो 8 बजत है, अब उठे कौनो उ नाई है, अब रुको बिना पानी फेंका ये जगिहैं नाई। ये मोटका उठो। अरे ई का अम्मा, ई का हमरे ऊपर पानी फेंक फेंक दिहू, हाँ, ई का किहू है? ई का अम्मा, हमरे ऊपर पानी फेंक दिहू, हाँ? मने सोवत के केउ पानी फेंकत है, ऐसे करत है? मने कब्बे से मोटका मोटका करे ही, तहार दिमाग खराब होई गए बा। 8 बज गए, चाय वाय बनैबू नाई का? तहार भौजइयो नाई बाटे, और ऐसे हमरे लोग अभी बिना चाय पिए है। अरे आई हू त तनी सुख दई देव। ससुरारी 4 बजे उठ के सुनी थे पूजा करत हू, और नैहरे में 8 बज गए, अभी तहार नींद नाई खुला, कैसन नींद है? ई का अम्मा, हम्मे लागत है गलत सपना देखेन। हम सपना देखत रहेन कि भौजी बगली में खड़ी होई के कहत ही, "लेव ननद रानी चाय पी लेव, ई लेव ननद रानी चाय पी लेव।" त हम्मे लगा कि भौजी हैं, हम्मे का पता कि भौजी नाई हैं। त अम्मा तू ही दुई कप चाय बनाई ले आई होतू। नैहरे में आएन है हम मौज मस्ती करे कि काम करे आएन है? हाँ, मने कुछ दिन आराम कर लिए हुई, ससुरारी में 4 बजे उठ जाइत है। हाँ, कम से कम नैहरे में 9-10 बजे तक सोई लिए दिए होती। मने सास के सेवा करे खातिर 4 बजे से, हाँ, 4 बजे से रहबू तैयार। हम महतारी होई पैदा किए है तुहैं, तो 10 बजे तक सोईबू, मने अभी चाय नाई घुटा मुँह के लगे। अरे अम्मा, हमार सास तो तुमसे बहुते नीक हईं, कम से कम वो आज तक कब्बो पानी नाई फेंकी, बहुत प्यार से जगाई कि दुलहिन उठो, सुबेर होई गई। तोहरे कान मुँह पे पानी फेंक के सास हमार कब्बो नाई जगाई। चलो जौन भई बहुत अच्छा भई, हम नाई रहन तो कैसे तू बनावत खात रहू अम्मा, हाँ? कैसे एक कप चाय जब नाई बनावत हियो? ऐसे नहीं कुछ हम नाई सुनब, जा चाय बनाए के लइके आओ, नाश्ता में ब्रेड बनाए लिहू तनी, ब्रेड ओरेड सेक लिहू तनी, जैसे हुआ थई तार भौजैया बनावत रही, सैंडविच कान का बनावत रही, वैसे बनाए लिहू। और चाय बनाए के तुरंते नहाए लिहू, नहाए के खाना पानी बनाओ, बिना नहाए खाना हम नाई खाई। तो नहाए वहाए लियो, खाना वाना तैयार कर दियो, तार भाईवा ड्यूटी पे जाई 9, 9:30 बजे, तो जल्दी से काम पे लग जाओ। और हाँ, हम जाए तो ही बगली पड़ोसी में, वहाँ से आई तो कुल काम होई जाए। मैं बताओ, ये 8 बजे के सोए का टाइम होए? ससुरारी में 4 बजे उठ के पूजा पाठ करिहैं। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, इनाम दिया है। भाई बहिन, नैहरे माई बहुत पछतावा हुआ था, ऐसे नीक तो हमार ससुररिया बाटे। हमार सास कब्बो पानी फेंक के नाई जगाई, हम्मे आज तक नाई जगाई। और अगर हम्मे लेट हो जात रहा तो देवरानी से चाय भेज देत रही है हमरे कमरा में, यस कब्बो नाई भय रहा। चलो अब जौन मूड़े पर जात है तो करही के परी। हाँ, झिनकुआ के पापा के बहुत याद आवत है, मन कहत है अउतिन हम्मे लइ जातिन तो घर ऊब गए मन यहाँ से। सोचे रहन नैहरे, अम्मा हमरे धोखा से बुला लें कि आओ तुम्हें खिया पिया के मोटवाई दी। अरे हम दुब्बर कहाँ रहन, हमार सास इतना ध्यान देत रही खाए पिए कई। हाँ बताओ, ले सावन चलत है और भूखी उखी रही थई, नाई सोचत ही लाओ कुछ लाइ दे दी, काम अंधाधुंध करवई है। हमरे सास ऐसा नाई है, जैसे काम करी था वैसे खाबो करी थई, और बहुत इज्जत से पेश आवत है। आपन घर बहुत सोना है, जानो आपन घर स्वर्ग है भाई बहिन। हम तो यह कहब कि नैहरे के शादी के बाद नैहर पराया हो जात है, ससुराल जानो आपन घर, आपन घर अपने रही जान लेव। अरे देखा झिनकुआ के पापा के याद करत रहन, फोनवो आई गया झिनकुआ के पापा के। हेलो, हाँ झिनकुआ के पापा, का हाल चाल है? अरे मोटका, आवे के नाई है, तू तो गयू तो गोड़वे फैलाई दिहू। हाँ, अब आओ, अब घरे आओ, घरे अच्छा नाई लागत है, एकदम सून सून लागत है। अम्मो कहत रही है कि घरे अच्छा नाई लागत है, मोह लागत है मोटका कई, तो जल्दी से चली आओ घरे। हाँ झिनकुआ के पापा, आइब जल्दी आइब, हमहू सबके बहुत याद आवत है, बहुत याद आवत है झिनकुआ के पापा, बहुत याद, तहरहू बहुत याद आवत है अम्मो कई, बस जल्दी घरे आइब। हाँ। दिन भर ई लड़की अपने मर्दे से बतुआते रहत है, कान कैसे वहाँ काम धाम करत है, यहाँ एक्को तिरिन नाई तुरत। अरे ये मटकी, मटकी रे, ये मटकी। अरे अम्मा धीरे बोले, अब्बा सुन लेइहैं फोनवा में, का सोचिहैं। आ सुनती नाई कहाँ, हाँ? कुत्तो जहाँ रहत पूछ झार के बैठत है। आ तू यहाँ फ्री फंड में खाबू, मने ई नाई सोचत हूँ कि उतना कुली कपड़ा धोए के बाटे, जाई धोए डारी, हाँ? दिन भर फोने पे लगी रहबू दिन भर। अरे झिनकुआ के मम्मी, के काव कहत है? तोर आवाज नाई आवत है, फोन कटत है, हाँ, फोन कटत है, आवाज कट कट के आवत है, हाँ। हेलो, हेलो, मोटका, हेलो। अरे झिनकुआ के पापा, हम्मे लागत है नेटवर्क नाई है ना, फोन रखो, अब्बा हम फिर मिलाई भाई बादी में। ठीक है मोटका, आपन ख्याल रखियो, जल्दी घरे आयु, हाँ। सुनत सुनत अम्मा हम तहार थक गए जब से आयन। हाँ, ई जान ले जब से आयन, काम करत करत मार डारत हूँ, इतना हमें ससुराल में कब्बो काम नाई मिलत रहा है। फोन पे कहियो कि आओ बच्चा, तुम्हें खियाई के मोटवाई दिया भाई। और जब से आई तब से धुरमुच बनाई दी, पतोहे के होशियारी भेज दू नहीं अरे। और जब से आई, हई खाना लाओ, हई बरहो बिंजन लाओ, हो तो खाना साथे पकौड़ी, हम तो नाई जानते रोज खाना साथे पकौड़ी खात रहू है। तब सलाद, तब ब्रेड, उ सैंडविच, तब फलाने ढकाने कपड़ा धोबी, तोरे यहाँ वॉशिंग मशीन बाटे, तब तू हाथे धोइबू कपड़ा। ई कहाँ का ई कुल राज सही हो? हमार सास तो ऐसा नहीं, भगवान तोरे खान महतारी दुश्मनों को ना दे, जाने? ऐसन है ते बहुत ज्यादा बोलत है मोटकी, बहुत ज्यादा ते बोले लाग है, तोर मुँह बहुत चले लाग है। ससुरारी में कैसे तोर निभई, ऐसे ते करत है। ऐसे तो ससुरारी में आज तक हमार सास हमें शिकायत नाई की कामे धामे कई। हाँ, हमार सास तोरे खान हइये नहीं, तोरे खान हमार सास निर्दयी नाई है। हाँ, वो इंसानियत है उनके अंदर, तोरे अंदर तो इंसानियत मर चुका है। आ तू यहीं रहो, हाँ, हम जाइत अपने ससुरारी, तोरे यहाँ मर गुजरवे ना हुई। हाँ, चली रही हमें मोटवावे, जाइत है हम अपने घरे, ससुरारी जाइत है। हाँ, तब से आई, तब से ही ले आओ, हई कई लो, हई कई ले, नाश्ता में तो पकौड़ी चाही, तो भाई चाही, तो बरहो बिंजन एन्हा पकवान चाही, गोझिया गुलगुला चाही, कपड़ा धोए डार, हई कई डार, हऊ कई डार, कहाँ ही होई इनके घर के? जब से आई तब से कमाए काम, कमाए काम, जतना कुल काम रहा, जतना गेहूं रहा, धोवाई डारी, मने इनके हम लागत है नौकरानी बन के आई, इनके बिटिया नाई होई, ये हमार महतारी हुई, बताओ ले। अरे दादा, ददा, ई हमसे का होइगा, जौन दुई कौर मिलत रहा, अब उहो नाई मिली। मोटकी तो रिसियाई के जात गया घरे। हाँ, सहिए बात है, हम गलत किहन, सही कहा भाई, मोटकी दुई दिन खातिर आए रहे, ओका फंसाई लिहन कामे से। अरे मोटकी, रुक जाओ, रुक जाओ मोटकी। इनका घर का हम नौकरानी है, हैं? जब से आए तब से हमार कम से कम 10 किलो वेटवे घट गई, काम करत करत। अरे मोटकी, रुक जा, रुक जा बिटिया, रुक जा। ऐसा ना वहीं रोको, अब अपने पतोहे के बलाई लियो, हम नौकरानी नाहीं है तोरे घर के, हम जाइत है, तुमसे अच्छा तो लाख गुना हमार सास ही। भाई बहिन, यस महतारी तो दुश्मनो के ना दे, हैं? मने ये वस्तु केहू के सास केतनो खराब रही है, तेकरे साथे पेश नहीं आई है, जस हमरे साथे महतारी हमरे साथे पेश आई था। देखो भाई बहिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमार बिटिया दू दिन खातिर आए रही, हम रोक नाई पाइन, बहुत बड़ी गलती होइ गई। तो भाई बहिन, जौन हमसे गलती भई, वो आप लोग ना करिए, नहीं तो वैसे हुई। दू दिन के बिटिया रिसवाई के घर छोड़ के चली गई ससुरारी। बताओ ससुरार वाले का सोचिहैं। तो भाई बहिन, अभी वीडियो में हमरे बना रहो, काहे से देखो अपने ससुरारी जाके मोटका अपने नैहरे बुराई करत ही कि नाई करत ही, का है। तो भाई बहिन, वीडियो छोड़ के कहूँ जाओ ना, और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलावा करो हमरे वीडियो के, जरूर कमेंट लाइक करा करो, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलावा करो। बिल्कुल मन नाई लागत है, मोटकी हमार नाई है। बिहान सुखे से कही जाए मोटकी के लई आवे, हाँ, घर एकदम सूना भा है। अरे अम्मा, हम आई गए, मोटका तहारे आई गई। अरे हमार मोटका, तू आई गयो, इहे हम कहते रहे ना कि सुखे का भेज दी, मोटका आई जाए। अरे अम्मा, हम बहुत याद किहन तोहरे सबका, बहुत याद किहन, तोहरे सबके बिना मन नाई लागत रहा, यही के नाते हम चली आए अम्मा। अरे हमारे अम्मा, अम्मा बहुत याद किहन, हम जाए के वहाँ पछतानेन। अब जान ले नैहर तो पराया होइ जात है शादी के बाद, ससुरार आपन स्वर्ग रहत है। हम्मे बहुत याद आई अम्मा, बहुत याद आई। हाँ, तोहरे केतना प्यार केहू नाई कह पाई अम्मा, केहू नाई कह पाई। अरे मोटका, हमहू बहुत याद किहन, बहुत याद किहन कि हमार पतोहिया नाई बाटे आए। अरे अब रहे पे खुटपुट भले होइ जात है, लेकिन अब परिवार तो परिवार होतिन, आपन तो आपन होतिन। हाँ। तो भाई बहिन, हमरे साथे जौन भय उ सबक लिहे रहो। देखो, हम अपने सास के महतारी खान रही, इन्हें छोड़ के अपने महतारी के लगे गए। आ हमार महतारी हमें कसाई जैसे पेश आइस। आ ई बात हम अपने सास से नाई बताए सकित, नाई तो उनके महतारी के ममता बदनाम होइ जाई। यही के नाते तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो हमरे वीडियो के लाइक कमेंट जरूर करिए, और जे सब्सक्राइब ना किए हो तो हमरे वीडियो के, हमरे चैनल के सब्सक्राइब करे कि हमार चैनल आगे बढ़े। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है भाई बहिन, और जे ना सब्सक्राइब किए हुई हैं तो जरूर सब्सक्राइब करें।